ए जी, तोहरे घरा केहू देखात नाई न दुआरवा पे। गोहरावा तो अपनी अम्मा का, आवे जल्दी पाछी के लइके चलाए। अम्मा, ए अम्मा, आवा तोहार पतोहिया आइ गए, आवा परछ के लइके चलत आव। वह देखा हमार पतुआ आइ गए, अबहीं काम नाय भवा। चला अच्छा काम छोड़ दिया अब, चला पहिले परछी पतुआ। गा पतोहिया, परछन गीत, हमार पतुआ खड़े खड़े थक जाती है। हे अम्मा गावत ही। परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछन को निकाली सासू सुहागन, परछन को निकाली सासू सुहागन। परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे। चला बेटा, दुलहिन का घरे मा का लइके चला। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनिया हो, पायल नहीं बाजे। पापा मम्मी छूट गए, मायका भी छूट गया। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनिया हो, पायल नहीं बाजे। आई गइलो ससुरा के गलिया हो, पायल नहीं बाजे। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनिया हो, पायल नहीं बाजे। चला दुलहिन अंदर चला बैठा। चला मालकिन अंदर चला। चला अच्छा चला, पतोह को बैठावा चला घरे मा का। हाँ अम्मा चला बैठाई जाए। इतनी रात होई का जानी कहाँ बाटे, अबहीं आए नाही। यह देखा, ये बैठ के हमार आशा लखतिया हैं, का जानी का पहुँच ना जाती। खाना वाना खायू कि नाही अबहीं? ए जी, अबहीं खाए ना ना, तोहिन का लखत रहे, हम केहेन आ जाते तो खाइत खानवा। अच्छा ठीक है, अम्मा को गोहराई खाना लइके आवे, खा। अच्छा, अब रात होती है। अम्मा, हे अम्मा, खानवा लावा दइ दिया तो। यह देख ले, हमार पतुआ वहीं बैठी है, ऐसे भूखा मोही। केहू ई ना कहत कि लाई खाना लइ जाई दइ दी। हे अम्मा, कुछ कहा वहा ना केहू, अतना भूख ना लागे हमरे, नाहीं भूख लाग होत हम मंगा के खाना खाइ लेइत। अरे पतोहू, उतनी जून के आई हुआ, रात होत है, भूख लाग गए हुए, तू कैसे कहत है भूख ना लागी है अबहीं? सुबेरे कुछ खाए थोड़ो ग हुए, विदाई वैसे होई हुए चाय पानी पी के, कहाँ खाए जात है विदाई के दिन? ले अच्छा खाना खा पहिले, अब बैठा ना, लावा खात ही। अच्छा सासू अम्मा, अच्छा दू जने खा लिया, हम जात ही। अच्छा हे मालकिन, इधर ही मुँह करा, अब खाना खा लिया। तू खाए ले, हाँ? हाँ, हम खाए लेहन कब है, तू अबहीं इतनी जून होई गे, खाने तू का ना केहू लाए के दिहेस। हम सोचेन खाए होबू। चल अच्छा खा खाना पहिले। चल अब खा लेहन, खुश सब, अब खुश रहा। हे मालकिन, केतनी सुंदर लागत यह, तोहका छोड़ाइन का नाई मन कहत है। ए जी, काहे इतना मजाक करत हा? मजाक वाली आदत तो है अबहीं गई नाई। अरे अब भाग थोड़ो जाब कहूँ, अब तोहरे लगे तो रहबै। अरे उ तो हइये है, लेकिन आज सजी बजी यह, आज ज्यादा नीक लागत यह। चल अच्छा, बहुत रात होइ गया, पहुड़ा जाए। हाँ जी, पहुड़ा, रात होइ गया, नींद लागत है बहुत जोर। जाई देखी पतोहिया कुछ बनाइस खाना वाना, खाई तो भूख लाग गए। ला दुलहिन खानवा निकाल तू तो, खाई तो भूख लागी है। हाँ सासू अम्मा बैठा, खानवा निकारत ही। खाए अम्मा खानवा, काहे लखतिया हा? हाँ दुलहिन खात ही, देखत ही खानवा जौन इतना आइटम के बनाए डाए हा। खा अच्छा सबई खाना जुड़ाई जात है। हाँ मालकिन, खा हइये, पतोहू आज खाना बनाए हैं, इनके हाथे का आज खाना खाए के मिलत है। इतने दिन से तोहारे हाथे खाना खात खात उबिया गए रहन। अरे हाँ भाई, उबिया जाबे करबा, जब से बियाह कई के लइके आवा तब से हमरे न हाथे तो खाना खात हा, काहे न उबिया जाबा? एक्के हाथे के खाना रोज रोज नीक ना लागत, हमहू जानत ही। नीक तो हमहू के ना लागत रहा, जब केहू बनावे वाला हुए तब तो न दूसरे के हाथे के खाना खाए के मिले। आज दुलहिन बनाए है खाना बढ़िया, चलत ही खा हे मलकिन, खाना खाइ के देखा, दुलहिन के हाथे के खाना आज। हाँ जी, सही कहत हा, दुलहिन खाना बहुत बढ़िया बनाए है आज। देखी, हमहू तो खाई, बड़ी तारीफ होत है हमरे मेहररुआ का, एतना नीक खाना बनाए देहे बाय। कैसे लाग बेटवा तोका खाना? हे अम्मा, सही में बहुत बढ़िया खाना बनाए हैं। काहे ना पतुआ हमारी आए ना तो खानवा ना बनाए, जब हमहिन बनावत रहे नई नई आए न तो बढ़िया, तो पतोहिया भला ना बनाए हमार, हमरे तो हथवा पाए बा हमार पतुआ। हाँ मलकिन, सही न कहत हा, हथवा तो पाए तोहरी निया है, खानवा तना बढ़िया बनाए बाटी। आ इनके बाप महतारी अपने घरे सिखावत रहन खाना वाना बनावे के, तभे तो बनाए हैं खाना वाना, तो हियाँ आए के खाना बनावत हैं इतना बढ़िया। हाँ भाई, पतुआ बढ़िया पाए है, जैसे चाहत रहन अपने मन का, वैसने पतुआ पाई गए बाटेन हम। हे सासू अम्मा, काहे इतना तारीफ करतिया? इतना नीक तो ना बनाए देहे ही खानवा, जितना तारीफ कई डारतिया। हाँ हे पतुआ, बहुत बढ़िया खाना बनाए रहे, तारीफ के बात नाय ना, जेहिन खाए वहै कहे। बस पतुआ, तुहसे यही एक उम्मीद है कि हमका जल्दी अब नाती दे दिया, नाती। बस हमरे अंगना में किलकारी गूंजे। हे सासू अम्मा, ई कौनो गुड़िया गुड्डा का खेल तो आए नाही, जब भगवान दइहैं तब है तब अइहैं नाती। नाही दुलहिन, हमारे आशीर्वाद है, जल्दी न हमरे घरे में नाती आए। हाँ सासू अम्मा, यही मनावा कि जल्दी नाती आवे, खिलावे के पावा जौने। चला अच्छा था भाई, खा लिया तो गहुआ तो खा लिया दिया पतुआ का, भाग चला हियाँ से, नहीं खा लिया दिया ना होका, भूखान होइहैं तनी जोन होती है। हाँ जी, चला अपने सब चली जाए, खा लिए ना हो। अच्छा हे मलकिन, सबही चला गा, आवा तुहूँ खाना निकाल के लइके आवा, खा, अच्छा आदमी जोन होती है, भूखान होबू, जल्दी खा। काहे इतना परेशान होता, अब खा लेबे। नहीं, पहले खाना खा, तो जौन करे के होए करियो। अच्छा, चलत ही, खात ही, न मनबा तू, जिस दिन सबही करे रहबा कि खाना खाई हम। लिया, चला खा लेन, बस खुश हो गया। हाँ, अब खुश हो गयन, खा लिहू तो। अच्छा, आवा चली आवा हमरे लगा के, चली आवा। काहे ऐसे कहत हा? अब अम्मा हरे आ जइहैं, तो देख जइहैं तो कहिहैं, "का जानी का करत है दू जने।" तनी किंचा शरम करा करा, दुआरे बैठ के हमका बोलावत हा कि किंचा लगा चली आई। चला अच्छा, तू अम्मा हर के लगे चला बैठा, जब ले हम काम वाम कैली, बर्तन वर्तन मांज ली, तब आई फिर। हाँ, चला काम वाम कइके चलती आवा, हम चलत ही घरे में का। हाँ, ठीक है, चला। इनका आदत नाय छूटत है, बियाह होई गया तब हो, बियाह नाय भरा तब हो ऐसे रहे, अब ना इनका आदत नाय जाती है लंठाई करे ताए। चली जल्दी काम वाम कर लिया। हे अम्मा, ले अच्छा ये बना लाइन पिया। हाँ दुलहिन, ला पी, अबे घोरउबे रहे ना कि कहाँ गई हमरे दुलहिन, चहिया ना लाई बही। ए अम्मा, घोरावे के टाइम ना दियब हम, कहे वाला ना करब, चाहे हम टाइम से बनाई के खाना पानी दियब। तो वहू का जौन धर्म है, वह धर्म निभाउब। ठीक है दुलहिन, लावा अच्छा पी चहिया ना ठंडी हो जाए। हाँ अम्मा, ले पिया। अरे दुलहिन, का भा तनी उल्टी होती है? कुछ कचर बचर तो ना खा लियो? नहीं सासू अम्मा, कुछ ना खाए ही। हे मलकिन, रुका, डॉक्टर का बुलावत ही। नहीं बाबूजी, डॉक्टर का बुलावे का कौनो जरूरत नहीं ना। तू दादा बन गया, अम्मा दादी बन गई, हम माई बन गए। ई का कहत है दुलहिन? सही में हम दादी बन गए ना? हाँ अम्मा, तू दादी बन गया, सही कहत ही। चला मलकिन, तोहार कहा पूरा होइगा, नाती आइन गवा। इतना कहत रहू पतुआहू से नी कि नाती जल्दी लावा लिया, नाती लाए आइन, खिलावा अब। चला अच्छा दुलहिन, अब काम वाम एक ज्यादा दौड़ू ना, काम वाम ना करू, अब हम कई लियावा करब, तो भारी चीज उठावे ना दौड़ियो। हाँ मलकिन, काम वाम तू कई लिया करू, अब दुलहिन के आशा ना रहियो, नहीं तो कुछ हुआ ही जाए, चला और भोगाए। काहे ऐसे कहत हा? हम सब कई लेवे नाती की ताई अपने। अपने पतोहू से अब कुछ ना कराउब, कौनो काम ना कराउब। बस हमका नाती दे दिए जल्दी, बस और हम कुछ ना चाहित। काम का बाय, काम तो किंची देर में हम कई डारब। हे सासू अम्मा, इतना ना रोका काम एक ताई, कई लिया करब थोड़ा बहुत, का हुआ इतना थोड़ा रोका जात है काम एक ताई। कुछ ना हुए। आई पतोहू बचाई के चला जात है हम सब। चला अच्छा जा तू कमरा पहुड़ के आराम करा, हम काम कइ लियाबै, बर्तन वर्तन मांज लियाबै, खाना बनाइ लियाबै हम। चला। ठीक है अम्मा, जात ही फिर। चला, हम दादी बन गए, आज हमारी खुशी ना अमात है। अरे नाती होई गए तो हम सोहर गवाउब, सोहर, लड्डू बटाउब पूरे गाँव भरे मा। आय काहे ना भाई, लड्डू तो बटबे करे, पहलौजी हमरे नाती होए। हाँ चला ठीक है, फिर चली काम वाम कइ ली, नहीं संझा होइ जाए अब्बे। देर ना लागत आजकल के महीना मा संझा हुए मा। 9 महीना बाद। गा दुलहिनिया, काठी सोहर ओहर, हमरे नाती भा बा नाती। हे अम्मा, तुही न काठी गउतू, त हम गाइत फिर, एक ठे तू पुरवा दिया, त हम गाई। सुरे से